पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। शादी केरे बाद हर मेहरुआ के यही समस्या है कि वह रानी बन के रहना चाहत है, लेकिन अपने आदमी के यहाँ गुलाम बना के रखना चाहत है। अपने पति के यहाँ राजा बना के नहीं रखा चाहत है, गुलाम बना के रखा चाहत है। तो आप गौर करो, गुलाम के पत्नी कौन हुई? गुलाम के पत्नी तो दासी हुई ना। रानी बन के अगर रहे के है तो अपने पति के यहाँ राजा तना रखो, तो राजा के पत्नी रानी हुई। और गुलाम बना के रखी हो तो भैया गुलाम के पत्नी तो दासी हुई। तो बाद में काहे दुखी हो कि हम दासी तना काम कर रहे हैं? जब अपने पति के यहाँ गुलाम तना रखे हो तो तुम हो तो दासी तना रही हो, और अगर अपने पति के यहाँ राजा तना रखी हो तो तुम रानी बन के रही हो। जौन चाहो तौन अपना लो, चाहे रानी बन लो और चाहे दासी बन लो। तो अपने पति के यहाँ जैसे बनई हो, पति के यहाँ राजा बनई हो तो रानी बन के रही हो, और पति के यहाँ दास गुलाम बनई हो तो दासी बन के रही हो। जैसे चाहो तैसे चॉइस कर लो।